चला ठीक। अरे। ए दुल्हन। अम्मा आवत क्या है? अब हम तुमको कहाँ छुपाई? अरे, अरे, अरे। फंसाइ देबू तू हमका। हे, हे, एक काम करा, दीवाली में चपका, जल्दी, जल्दी, दीवाली में चपका। अरे, चपका जल्दी। बुढ़िया आवत यहाँ, वहाँ पूरा मारे आफत मचाई दी। ए, अरे उठबा? हला फरुआ, जा कामे। कामे? हाँ, और का? आज कामे ना जाबई। काहे के ना जाबा? आज छुट्टी है। केथक छुट्टी बाटई? अरे भाई, आज करवा चौथ है, सब आपन आपन मेहरारू लेके करवा चौथ मनावत हैं। एक छुट्टी है, आज कामे ना जाब, आज आराम करब। हाँ, त करवा चौथ सब रात में मनावत हिन, दिन में ना मनही करवा चौथ, समझा कि ना? हमहू तोहार पूजा रात में करब, दिन में ना करब, जाके सीधे से कामे जा। अरे पगलो, जवन सेठ है ना, वो खुदे अपने मेहरारू साथे करवा चौथ मनावत हैं, छुट्टी है तब कहाँ जाई कामे? नाही, तू कामे जा, चाहे जैसे जा, समझा कि नाही? तू मालिक से कह देहा, आज हमसे काम करवा, चाहे मैं 100 रुपये देहा, लेकिन तोहका काम में जाए का है। महीने में 30 दिन होत है, लेकिन 32 दिन ड्यूटी जाइत है, तब सरवा एको दिन आराम नाहीं करे देत हूँ, कहा तू जा कामे। हाँ, तो आज 33वाँ दिन है, चला जा। आज न जाबे, आज हमें आराम करे दे, एकदम हम थक गए बाटी काम करत करत। देखा, बहुत ज्यादा तोका काम नाहीं पड़त। हम कहत है तोहे ड्यूटी जाए का है, तो मतलब जाए का है। तू चाहे जाया, अपने सेठ के मोहारे रखाया, लेकिन ड्यूटी तू जा। अरे पगलो, ड्यूटी जा तो पैसो तो मिले के चाही, आज पैसो न मिले, ए, फ्री में काम करे ही। हाँ, तो जबरदस्ती मालिक से पैसा मांग ले, है ना? अरे ऐसे कैसे मांग लेबा, मालिक बैंक हैं जौन दे देही, वैसे हम ठेकेदार से झगड़ा कर लीन बाटी, जाब ना। हाँ, तो झगड़ेलू है यहाँ चोर से मुँह लइके, जैसी देखा वही हमेशा भीड़ रहबा। सबसे बनाए के रखा करा, काहे कि व्यवहार बनउबे ना, तुहिन के कामे आए। कौन व्यवहार बनाई यहाँ? 400 रुपये दिहाड़ी है, 200 रुपये देही, व्यवहार बनाउब? देखा, आज हम कामे ना जाब, हमें आराम करे बस। हम सीधे से कहते कामे जा। अरे भाई, कौनो जबरदस्ती है? हाँ, जबरदस्ती बा, तू कामे जा ना। घरे बैठे बैठे का करबा, फालतू में कौनो काम ना धाम। रात की पूजा पाठ होए, देखत हा तू, अरे हम नाम के मेहंदी लगाई, मनते जनता ना इस मेहंदियो ना चढ़ी छिनारी। हाँ, तो एक काम करा ना, जा बैग भर के लेके आओ, चला जाई परदेस, यहीं रहा तू। हाँ, परदेसो चले जाता तब ठीक है। जाता तो ना आइए, हाँ। परदेसो चला जाई। जा यार, दिमाग जिन खराब कर। देखा, आज हम भूखी पियासी ही, हम निर्जल उपास ही, हमका ज्यादा चिल्लाओ जिन, हमरे पियास लागत है। तो कहाँ जाई, कौनो काम रहे तब तो जाई, कौनो काम ही नहीं आई बाटे। हम कहा था अपने मालिक खिए जा, चाहे जौन काम पाए तौन कइ लिहा। मालिक मेहरा सड़िए धोया, लेकिन जा तू। ठीक, जात ही। हाँ, जा। ए भगवान, तोहरी के नाई हरहट मेहरारू केहू के न दे। हाँ, तोहरी के नाम मन से तू केहू के न दे, आलसी कत्तों के। काम करे के नाम पे छनछनी बाढ़त है, कहा तही दो। अरे हे दुल्हनिया हे। का है अम्मा? अरे तू चली आओ बेटा, वो कहाँ बा? गएन कामे। कामे गए? हाँ। आज तो करवा चौथ की छुट्टी रहे ने। अब छुट्टी रहन की पढ़ाई रहन अम्मा, हमका ई कुल नाय पता है जानू। अरे तो रोक ही नाय पाऊ। हम उनका बहुत रोके है, समझौबो किहे है कि आज करवा चौथ है, अटै साल भर के बाद आवत है त्योहार, जिन जा कामे, कहे नाही हम जाबई। तोहरे बेटवा के तो रुपया कमाए के सनक सवार रहत है हमेशा, वो चला गए ना अपन। अरे चला गए, चला गए, हम कहते भगवान रोज तो काम करे जाते रहन, आज नवई गवा होतेन। कहे है बहुत मना है, बल्कि न कहन कि करवा चौथ तो रात में होत है, दिन में थोड़ी ना है। हम जाते दिन में ड्यूटी के, रात में चला आऊ। चला ठीक बाटे, गहन त चला अउबे करिहे, जा तू अपन काम धंधा कइ ले। तोहार बेटवो तोहरिन की तरह बाटेन, जैसे तू हमार एक्को ना सुनते, वैसे तोहार बेटवो हमार एक्को ना सुनते। हम करी त काउ करी? हाथ गोड़ पटकाए, और का करबू? हाथ गोड़ पटकी, और का करबई? अब बतावा, आज के दिन केहू जात है कत्तो कामे धामे? आज दिन करवा चौथ बाटे, हम भूखी हई, पियासी हई, हर चीज के बिना तड़पत हई, लेकिन नाही, ओनका त बस वही रुपया कमाए का है, पैसा पता नहीं कितना छाप के धई देही तोहार बेटवा। चला ठीक बा, पैसा कमात बा त अकेले ना खाते, तोहरे उनुआ तुनुआ में होइ जात है। उनुआ तुनुआ में, आज जब जरूरी रहन कामे उनका, ना एक दिन की छुट्टी ले सकत रहेन है। अरे त हमका का चिल्लात हो? मेहरारू त जबरदस्ती कामे भेज देस, उधर सेठ मनाउ करे बाटेन, कहाँ जाई कामे? कुछ सरवा हमरे समझिन नाई आवत बाटे। चलता ही आज बेगारी करबई, के जान देखे केहू लियाई जाबे करे। करे कहाँ जात है रे? अम्मा जात है बुढ़ी माई दर्शन करे। का करे बदे? अरे आज करवा चौथ है, कुल गाँव के मेहरारू जात हइन बुढ़िया माई के दर्शन करे, अपने पति के लंबी उम्र बरे, त हमहू जात ही। अरे करवा चौथ भूखी हौ ना, उतना ही बहुत बा, दर्शन फर्शन कतौ जाए के ना जरूरत बाटे। हम जाबै। जाबू? तब का, कुल मेहरारुन जाती हैं त कौन हम बेवकूफ पागल हैं? अरे वे कुल मेहरारुन जात हैं, कुल मेहरारुन जात हैं, कुल मेहरारुन इनार म कूदी, तू कूद जाबू? भाई जब सब कूदी, कूदेन के परे, काहे जौन रीति रिवाज रसम हो तो का निभावे के परत है। हाँ, रीति रिवाज रसम हमहू जानी था, तब तो जान बचाए के भगबू जब कूदे के परे। जा चुप मार के अंदर, कतौ जाए के नाय बाटे। जा। जाए ना देतू का? चुप मार के जा घरे में। अरे कि यहाँ ही बुढ़िया माई के दर्शन करे जाती है और कहियो नाहीं गई दर्शन करे, आज जरूरी बा इनका। तोहरे चक्कर में पता नहीं का का करे के पड़े। हम रस्सी फेंकत हई, तू जल्दी चढ़ के आवा। जल्दी फेंका। जल्दी चढ़ के आवा कि देख ना पावे। कस के बांधे हो ना? हाँ, कस के बांधे है, पेड़े में फंसाए है, जल्दी आवा। आ जा। आवा जल्दी, जल्दी, जल्दी आवा। तोरे साथे करवा चौथ मनावे बरे अपने मनसेधू कामे भेजे। आज ओकर कामे छुट्टी रही, लेकिन ओका हम जबरदस्ती भेजे। अरे, तुम्हार टुरू वाला लव हउ ना, टुरू लव। टुरू लव का होत है? मतलब सच्चा वाला प्यार है। जब तोहार बियाह नाहीं भा रहा, हमार तोहार प्यार तबई के है। अब तोहार बियाह होइ बा, हमार तोहार प्यार तबो बरकरार बा। हाँ, तो ठीक है, एह बार लास्ट करवा चौथ है, मनाए के बाद में तू हमका भूल जाया, समझा कि नहीं? देखा, फालतू बात जिन करा, तोका कब्बो न भूलाब, ठीक है, मरते दम तक। अच्छा, वो सब तो ठीक है, अब जल्दी चला, करवा चौथ मनाई लेई, नहीं तो केहू देख लेही, बहुत भारी बवाल होइ जाए। हाँ, चला। आओ। बैठा जल्दी से। जल्दी से अपन कार्यक्रम शुरू करा, लेट ना करा, ठीक बा? अरे। प्यार लिखल ना रहल तकदीरे में, तू तो चली गइलू छोड़ के ससुरे में। जब प्यार ना लिखा रहन तकदीर में, तब तोहरे साथी आज करवा चौथ कैसे मनावत हई हम? एका तू ओढ़बू? तब के ओढ़े? एका हम ओढ़ब, हमका जड़ात बा। पगलइया का पूरा, ई चुनरिया, एका बिना ओढ़े ना मेहरारू और दुलहिन पूजा नाई करतीन। चला ठीक है, जल्दी करा। हाँ, करत हई जल्दी जल्दी। का चाउर छीटत हू? चाउर ना, अच्छत है, ठीक है। हे, का जग लेके आई हो? अरे यार, तू तो पूजा पाठ में मारे एकदम आफत मचाई देहे बाटे। अरे, सुबह सुबह उठी के पूजा पाठ खाली तू मुंह बंद के बैठा रहा। बहुत सुंदर देखाता है तू चलनी में। चाँद तो निकरा है, ये ना, ना, चाँद देखाते ना आइबे, झूठा ही ऐस करता हूँ, चाँद देखता हूँ। चाँद हमइन के समझ ले, ठीक हो? सिर्फ हमका देखा, बस पकड़ा। अरे, तो जुनहाई दिन है, समझा कि नाहीं? दिन में करवा चौथ मनावत है, चाँद कहाँ दिखाए? बस ऐसे आसमान देख लेते, ओकरे बाद तोका देख लेता ही। पानी पिया। हे करवा माई, हमरे बॉयफ्रेंड के उमर बढ़ाए दू, जौन हमार मनसेधू कलुटवा बा, ओकर उमर घटाए दू। काहे कि जिंदगी हम अपने बॉयफ्रेंड के साथे बितावे चाहत हई, ओकरे कलुटवा के साथे नाही। आशीर्वाद दा। अरे, एकदम फुल आशीर्वाद बा, 1000 साल तू जिए, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, जब तोका इतना ही हमसे प्यार रहा, तो का करे अंते शादी कैलू? हमार माई बाबू नाई मानत रहन, कहन तोहार जात अलग है, हमार जात अलग है। अच्छा, जात अलग है। हाँ, एक काम करा, हम तोहार पूजा पाठ कइ ले, अब तू फटाक से हियाँ से भाग जा, ना भाग के आ जाए ना, तो बवाल हुई जाए। जाई? हाँ, जा जल्दी। चला, ठीक। अरे। ए दुल्हन। अम्मा आवत क्या है? अब हम तुमको कहाँ छुपाई? अरे, अरे, अरे। फंसाए देबू तू हमका। हे, हे, एक काम करा, दिवाली में चपका, जल्दी, जल्दी, दिवाली में चपका। अरे, चपका जल्दी। बुढ़िया आवत यहाँ, वहाँ पूरा मारे आफत मचाई दी। सुना, जब तक हम कुछ कहब ना, तब तक तू कुछ बोले जिन, ठीक है? ऐसे मुना रहा, ऐसे मुना रहा, ऐसे मुना रहा। का दुलहिन, इही बाटू, इतना बोलावत है, सुनात नाहीं तोहरे? अरे अम्मा, उ हम मोबाइल चलावत रहे ना, ध्यान नाहीं दे पाए। का बात है अम्मा? अरे कुछ नाहीं है, खेतवा में ना मुरैया के दवाई छोड़े के बाटे, तो हम कहे का कही जात है, मशीनिया दे देतू तो छोड़वाई देती, लेकिन तू सुनते ही नहीं बाटू, कब से चिल्लात ही हम। उ अम्मा रची के सीरियल देखत रहे हैं। सीरियल देखत बाटी हैं, हटा लाई ले हम। हाँ, हाँ, लई ले, लई ले। अरे त का डेरात हू, जौन है मशीने के लेवे जात बाटी, हे थोड़ा तोहके देखात नाई बाटे। हाँ, त लइके जा ना, जब देखत ही बाटू मशीन हुआ रखा बा, त का पूछत ये, जा अम्मा, हाँ, जा। जा। का भा? का उन्हें गाँज के रखे है? ई? हाँ। ई कुछ ना होई, तोहार बेटवा का जनी काउ रख के गहन, कहन ना एका छू ना खोलू जब तक हम ना आई जाबई। का रख के गवा बाटे? कुछ खरीदे से का? पता नाहीं अम्मा, हम ही ना जानित का हुआ, का ना हो, अब हम मुँह ना देखे बाटी। हाँ, होइ सकत है। ई मशीनिया खराब होइ गयो अब ना, कि जहाँ चार्जर वाली मशीन लेके आई हो, इहे लेके जाबे। अरे अम्मा, तू पागल हो का? हाँ? वो मशीन उशीन ना होई, हमका लागत है ना, कुछ पार्सल बड़ा मंगाए होई, ओ आज यहीं खोली तब पता चले। तू जिन छुआ ना, हम ही। अरे हट, हमका देखे दे, हमार बेटवा हमका ना बिगड़े, तोहका भले बिगड़े। अरे अम्मा, तुहू का छोट के लड़की की तरह जिद करत हऊ, जब कहत ही वो यहीं खोली ही, तुहू देख लू, हमहू देख लेबै। चला ठीक बा, बुढ़ाई जाए बेटवा पतोहू के सामने, कहाँ बूढ़ा के चले वाला बा। अरे का कू कू करत रे? अरे अम्मा, जौन पड़ोसी के लड़कियां रहन ना, उन्हें एकदम आफत मचा के रख दे, वही दुआरे कोई का करत हैं। सही कहता, बुढ़ाई जाए ना, हमारो कनवा कमजोर होई गयो बाटे। हाँ, हाँ। हाँ, जाते हैं। ठीक बा। अरे पड़ोसी के लड़कियां रहन एकदम आफत मचा, जाओ दो चार लात दे दू तो। देखा दुल्हन, अगर घरे मिलार हिली होए ना, ओका मार के भगाई दो, ना पूरा दूध पी ले जाए। ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ, जा। नदी ग्यारू, एक तो हम तोहका कैसे बचाए ही, और वही हमार बूढ़ा खड़ी है, वही कोई काई करता है तू? हम तो ये चाहते ही तोरे बूढ़ा जान जाए, उनका सही के शंका होए, ठीक बा? देखा, जौन हमार तोहार ई प्यार चलत है ना, चलाई द। अगर तू चाहत हमार तोहार प्यार सही सलामत रहे ना, त ऐसे चुप्पे चोरी चलाई द, नहीं त ना तोहार बबरिया को रुचाल नहीं, हमार मन से तू मार जौन हाल करे ना, हम ही जानत ही। अगर तोरे बूढ़ा जान जाइए तो हमार तोहार शादी करा देंगे, ठीक बा? अच्छा। हाँ। शादी कराई देही बड़का, बियाह बारात कौन है, इतना मजा ले लेता, हाँ? चला ठीक बा। एक काम करा, अब तू जल्दी से जा हियाँ से, ठीक है? बूढ़ा बइया एकरे पहले और केहू फाड़ पड़े, बवाल हो जाए। तू जा, जल्दी जा, जा। करवा चौथ मनाई लिया, हाँ जा, करवा चौथ मनाई लिया, मेरे हाथे पानी पी लिया, और तो का चाहिए? सुहाग रात ना मने? आज के दिन सुहाग रात होते हो, हाँ? चला ठीक बा। आ सुना, आराम से जाया, जैसे जैसे आए रहा ना, वैसे वैसे चला जाए, केहू पता ना पावे, ठीक है? चला ठीक बा, आराम आराम से जाता है। आराम आराम से। अरे नदी चल, हियाँ जा जल्दी, जा, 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 जा। अच्छा भवा हमार बुढ़िया देखेस ना, नहीं तो अगर देख ले तो कहत ही कुल का करता हूँ, कहाँ करवा चौथ के करे साथे मनावत हूँ, बवाल हो जाता है। इतना टाइम होई गया, नहीं बहुरा काजनी कहाँ रह गवा? हमार पियास के मारा गटई सुखात चली जात बाटे। का हियाँ डगरिया भैया खड़ी बाटू खम में? ए, चला दुआरे मोहारे। कहाँ रहा नदी गाड़ू इतना देर से तू? ए, जहाँ भेजे रहे वहीं रहे। हाँ तो लिया पैसा निकारा। ए, केस पैसे? काम में गए रहा, पैसा मिले है ना? ना, काम में पास पैसे ना मिले। अरे भगवती गाड़ू के कह रहा तुका फ्री में काम कराई बे रे, हाँ? अरे तुहिन तो भेजे रहो जबरदस्ती। हाँ तो जब तोका पैसा ना देन तो काम का करे करे, उनकर मोहार छेक के बैठा होता, चाय पानी पीता निकल जाता। हाँ, चाय पानी आजकल के फ्री में ना पियत है। फ्री में ना पियावत। हे सुनता, हाँ? सुनावा। आज पहिल करवा चौथ है हमार, हमें करवा चौथ के बारे में कुछ विधि विधान पता नहीं, कैसे पूजा करी? अरे दीदी, हमें रहत भी टेंशन काहे लेत हू? देखा, हम बतावत है कैसे पूजा करी जात है ना। देखा, पूजा पाठ बाद में करा, पहले हमें नहाई दिया। तू चुप रहा। हाँ, बताओ बेटी, कैसे? देखा, पहले चुनरी ओढ़ जात है। हाँ। फिर थरिया हाथ में ले जात है। हाँ। एक हटाओ चलनी। हाँ। तो फिर चंदन लगाए जात है, जानत हो? हाँ। चंदन लगाए के बाद चावल छीट जात है। हाँ। अरे, तो का हमार चौरा बर्बाद करता तू भैया? तू चुप रहा, बतावत ये बतावई दे। हाँ, तब? तो फिर का बोलत है? पानी अड़का जात है। हाँ। देखा जीजा, अब जीजा ला पानी पिया। पानी नहीं पिए, मेरे पियास ना लगे। अरे पी लेना, जब बतावत है तो विधि विधान पूजा के। अब हमका पिया जीजा। हाँ, ऐसे कही जात है दीदी। ऐसे कही जात है? हाँ, एकदम ऐसे कही जात है। ई तो बहुत आसान आई हो, एक हम ऐसे मिनटों में कह लेबै। करा। हाँ, पहिले सेनुर लगाई। हाँ, पहिले सेनुर लगावा, फिर चावल छीटा। अब चाउर छिड़की। फिर पानी थोड़ा सा अड़ावा। हाँ, पानी अड़ाई दे। हाँ, अब चलनी में चंदा मामा के देखा। चलनी में चंदा मामा के देखा। हाँ, हाँ। अब रुका, ऐसे, हाँ, ऐसे। मुँह ना रच के सोच के ले कुकुर के नहीं है जोन ले यहाँ। हाँ। आरती उतरते बतौबे नाई भए है। आरती ना कसम उतर भगवान, हमरे किरोधई लागत बाटे, अब फरसा की तहार कटई काट देबे। अब हाँ ज्यादा बोलबा ना, तब हाँ हम तोहार मौत कई देब। ई का करू, पूरा भेज दिहू? जल चढ़ाए है। जल चढ़ाए और केहू ना मिले रहा गाँव में जल चढ़ावे के, हमें मिले रहे। मनसेधू तू आध गाँव दूसरे के पूजे जाई हम। अरे बहुत लवंडा है गाँव में, टहरत न चढ़ाए दिन हो तू। अरे तोसे बोले बेकार बा, अब हम पूरा दिन से भूखी पियासी, हमका पानी पियउबा? के कहे रहा तुम्हें भूखी पियासी रहे क्या? के कहे रहा? अगर ज्यादा तोरे पियास लाग होय, जा नलका चलाओ खुटुर खुटुर, अब पानी पी ले। अच्छा? हाँ। हम तो पछतात ही कलुटाऊ तोहरे बरे जोन करवा चौथ रखे है। हाँ, तो हम थोड़ी कह रहे तू जबरदस्ती करवा चौथ भूखी रहे, हाँ। मतलब हम जोन है आज तोहरे बरे पूरा दिन उपास ही करवा चौथ के, तोहका पानी पिए के बजाय हमका कहता जा नलका से पी ले। हाँ, तो और के भैया? अउ तू ई कुल कहाँ से विधि विधान सीखू? तोहार त बियाहो नाई भे, भतारो खिया नाई गियो, त कैसे तोहे पता कि कैसे कैसे पूजा होत है? अरे दीदी, गंवार जिन बन के रहा, यूट्यूब है, यूट्यूब से हर एक चीज सर्च करा, कुल दिखावत है। हाँ, त यूट्यूब से देख के सुहाग रातो मनाइल हू तू। फालतू ना बोला, समझो, तो को बताई दे तब। बताई दे, हमरे भतारे के तो पूछ लू, कुल बताए, बताई। देखा, देखा, अगर बकवास होई गयो, हम जाई नहाई। हाँ, जा नहा, जा, जा, है जा गाड़ू, जा नहा। और तू चल, अपन कपड़ा वपड़ा पैक कर, चल घरे। आओ।